एक जने हमरे आदमी हैं, जब देखा तब उनका चटनी के आग लाग रहत है, जब देखा बावन हाथ के जीभ लपकावत रहे। आज उनका हम चटनी पीस के पियाइन देबे, निक के चटनी खाई, चटनी इसके मुँह ले। इन सब डाल देब नमक मिर्चा ना, गड़ियो बहि जाए उनका। जब देखा तब चटनी, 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 चटनी। आज चटनी खाओ ना, आज वो तिल्ले मरी है, जब देखा तब हगिन मरी है। बवासीर के मरीज कह देब आज इनका। Oh no! ई तो लोढ़वा हमरे ऊपर गिर जात बा। कुल चटनिए गिर जात बा, कौन सिलवट बा ई? का तू रगड़त है? तोरे जौन बावन हाथ के जीभ बाटे, लटकत बा, तो यही बात पीस के खाओ, यही तू तिल्ला मारा। का का डारे है ई? इमली के पाती या पीसत है तो तनी। और कुछ न पाओ ना, तो घास ओस खवाई दे। कुछ कुछ ना खाया। आज तो कम खवाइन देबे। जब देखा हाथ गोड़ बचाए रहा। तू घास खाइ लेबे? हम घास काहे खाइ लेब? चटनी पीस के खा लेब। ए, का चटनी पीसत है? ले, आज घास में चटनी खवाओ तो। जब देखा तब ले। इमली के चटनी कबो ना खाए बे, आज देसी चटनी है। बढ़िया से खाए बे। आज एक कूच के बढ़िया तोका पुदीना हरा वाली चटनी खवाओ, बढ़िया जौन तोहार मन डोलत रहत, जब देखा तब डोलत रहत है तोहार मन, है ना, आज डोलाए के मन देखा तोहार का कइल बा। जब देखा तब एक ठे कहा मिक्सर लाए जा, त कहिए ना ही, बम्बई मिक्सर महंग मिलत है, बहुत महंग बा, घरे चलू, घरे से लिहू, तो आज हम चटनी खाओ इनका बम्बई में रगड़ी है। चल्ला छोड़िए तो का का डारे हाथ में? एमन अजवाइन डारे, काली मिर्च डारे, मंगरैल डारे, सौंफ डारे, धनिया डारे और इमली के पाती, सिरसा के पाती और धाने के बेरन और 50 ठी मरचा पेल देही, आज तू खाते तार गांड छूटे। आज तू तिल्ले मरबे जाने रहे। जब देखा तब दाल चावल बना रहे ना खाइए। हमें ततनी ताही, ततनी आज खवाऊ तो आया। हम तो एक पर से घास डारती है, हमें देश भर ज्ञान बताई जाती है। काव नाई, नहीं, काव देखत है, मंगरेल बा, सौंफ बा, जवाइन बा, हरदी बा, धनिया बा, सब देखात बा। केकर ना देखात बा, देख ले, टेंशन न ले। काव चाहती है, हम बिना दाली खाई ली, फिर चावल मिल जाए, चटनी मिल जाए, बस। तो काव पीस के घास खाओ? हाँ, ई जब मिक्सर न लेबे, तो का करबे, का लोढ़ हो? जब गए रहे बहिनी औरे राखी बनावे, बहिनी के ताई पैसा होइ गया है, बहिनी के ताई उम्मीद करबे, हमार बहिनी गरीब है, ऐस कह देव, अपने बहिनी के दे देव, तो हमरे ताई आग लागबे, तो का मिक्सर न बनाओ, जा। न पीस, जा, उठ जा, जा। जब देखा तब कुछ न पीस, ले जा बेटा धरा। अति होई गवा। ना बोली तो एकर मतलब तू ओड़े बैठ के मूता। आग मूता हाथ में, पानी मूता कर, आग ना। जब देखा तब तू तोहार चटनी खाए के मन कहत है। एक से हमें तो मिक्सर न लेबे। जब देखा, देखा हाथ कैसे लाल होई गवा, तोरे शर्म आ गई इस मन से दुखा। कि हाँ, कि मिक्सर लई दी, लड़े मेहरारू मार परेशान होत है। तनी खावे, हेत्ते बड़ी जीभ लपके है, ऐसे, ऐसे करे। शर्म ना लागत। आज ऐसी चटनी पीसत रहा, ये खवाओ पका। जा, पिसबो ना करब, जा, चटनी उटनी बहा दे। आया ही चाट ले, ले। कितने के मिलत मिक्सर? ओरिजिनल लेबर 2500-3000 रुपया का आए। और लोकल का हवा? लोकल आवत है 1500 रुपया के, 900 रुपया के मिल जाए। हम लोकल वोकल ना लेब, समझे? जब देखा तब हाथ है, तोरे शर्म ना लाग, देखा हाथ कैसे लाल भय। धर जाते इतना अपन खाए, कितना समझाई तो ओकर कपड़ैया पाका कई दे। सनक गए हमरे सब। सनक गए यार। क्यों मारे वाला ना है बा तोका। सुधर जाता तू। जब देखा तब, जब देखा तब जा, बस के ना बा हमरे, समझा? कौनो चीज निक करा, कभो जिंदगी में निक के, सिर्फ का अढ़ाई हाथ के जीभ बा, 72 हाथ के छोदरा बा। वो पेले जाने आए, चाप चाप, कितना पाई चाप ली, लेकिन भी क्योंकि चापी बा। जब कहा कुछ लई दा, कुछ कई दा, तब ना समझ में आई जा। सिर्फ चापे के ताई अच्छा अच्छा रिकिम रिकिम का बरहा व्यंजन मिलत रहा है। यस तो केहू घरे मनसेधू न होई है। जा, सब हमरे कमी बच जा, सुधार दे तू है, अब हम टेंशन न ले। जे देखा तेहिन न, सब कहा थे, "बहिनी, तू कैसे हो? तोरे घरे ऐसे हैं, सब लावत काहे ना है?" हमरे घरे का केउ ना जानत बा कि हाँ, सब जने खवा रहे हैं, करवा रहा केउ ना। दुनिया के तो सब हइये बा, सब कहते रहा कि हमार मनसेधू बा, उहो हमें कहत पागल। अरे अपनो पागल था यार, अपना पागल होते ना तो हम हियाँ काव करी? नतिगाड़ू, तुहिन ठीक होते ना तो आज दिन का जनी कहाँ होई। हाँ, जा, ऐसे बनवा चाहे जिन बनवा, खाए के बने बने खवावा। इनका दोनों टाइम मोटात गदही होती हैं, चटनी ना पीस के दे पावती हैं। तू बने खवावत है हमें? उनके हाथ लाल होत बा, सिल रगड़ती हैं। चल, के मेहरारू रगड़त सिली पे? नहीं। तोरे नियर रगड़त जात है सिली पे, समझा? बुढ़ाई गए हो भाई। तोरे घरे सिल नहीं बा। तोरे निया होए, हमरे हियाँ नाहीं ना। तोरे निया आए करिया होई के। अच्छा? नहीं, वही तो बर्फ ऐस रहे हुए। वहाँ एकदम जानते कैसे रहे? कपूर। हाँ, वो कोढ़ी भर रही हुई उजर की। हाँ। आए हैं हमका ज्ञान बताओ। नतिगाड़ू, हमरे कोढ़ कहबे? और कैसे तो कपूर ऐस गोधार मतलब का हो? जैसे अंग्रेज रहे। अंग्रेज रही। हाँ। हियाँ तो घामे सीती आवत जात करिया होइ जाइत है। ओका तो एको दाना टेंशन आवत ओका कि हमार मेहररुआ करिया होइ जात बा। जा। ऐसे सबके घरे के मनसेधुआ होइहैं दहिजरे। ऐसे सबके घरे के मेहरारू होइहैं, सिल न पीसे चाहत होइहैं, काम न करे चाहत होइहैं, जा। हाँ, सब नतिगाड़े। जा ना बने खाओ, जा। जा, ऐसे रगड़ते रहबे।